आज हम काटी नहीं डाउ, तोहार सींगे का जान लिया। अरे खड़ी रह रे। अरे सारे, ये क्या करते हैं? अरे यार बाबू, भैंसिया का सिंघिया काटत रहे हैं। ए दुल्हनिया, तोहार भैंसिया बीमार रही कि ओकरे ठंडी उंडी लाग के जौन मर गए? तोहार दिमाग खराब बा बुढ़ऊ, हमार भैंसवा जियत बा, खड़ी बा। ला जीजा। का रे गमहिया, इस तरह पानी पीहैं? अच्छा रुक जा, ले, ले। बबुआ हमरे जवन जवन काम दइ देइ है, ई साला बताओ ले फटबे नहीं आवता है, हैं? हैं? फोन आई गया। हेलो? ओ भगवान, ई कैसे कैसे आफत डाल देते। अरे मोरे नानी, छोड़ के तू कहाँ चले गओ मोरे नानी? 10 रुपया बिदैया देत रहू मोरे नानी। अरे, का भा बेटवा? अरे रोज पहले बतउबे तो का भा? बाबू जाने हमरा मारिया। का कहे भैया? फोन आ रहा ने। अरे रुको यार, भगवान जौन तो ये आफत साज करी जौन। अब चली यही कोहिरा बदरी में जौन तो हम गंगा नहाई। हेलो। हाँ, हेलो, फूफा। अरे कहाँ लग जाबे भैया? लाए बाटे ही बर्मा डॉक्टर खिया। अरे बर्मा डॉक्टर खिया? हाँ, पट्टी होत है, जर गी रही ना। अरे चला ठीक है भैया। अरे नक्की सुनबे न सुनबे ना, तुरंत जौन आटे चल लाइन लगबे। का भवा बाबू? का भवा ना, सारे नक्के जर गए रही, पट्टी करावे लिया जा। जर गए रही? हैं? चला, कम से कम अब दो तीन दा बिदाई तो देइहैं, एक बार हम तो कहीं निपट गई। साले नक्के सुनबू ना, जौन गोहार मचा के तो कहा हमें पहुंचाऊ, मनई ना पहुंचन गाँव के। अब तो सुनात उनात ना, का करे फोनवा लेहे रहा? अब काव? ई फोनवा का करे लेहे रहा तू, जब सुन सन ना पउतू तब? देख के तो मजा लेइथे। देख के मजा लेइथे। का रे ससुर के नाती, तोका हम कह रहे हैं कुल्हरा लकड़ी फारे क्या? केका मारे कहा बाबू, यही से मार दे, गटैया उतर जाए तुरंत। गटई ना उतारे काटे, तोका हम कह रहे कुल्हरा तू फारे के ना? अच्छा, खड़ा होइक फाड़े के है। खड़ा होइक ना, दिमाग ना खराब करे ससुर के नाती, बहिर बलाए। पता ना का तोका हमरे कंठे आइक पड़े के रहन है। देख दुनिया के लड़के बच्चा है, एकदम नीक हो, साले जस तू बाटे, मारे बिवाह ले हमका। का झुमका का होई बाबू, झुमका उमका रहे दा। भाई सोना बहुत महंगा बा। अरे तू बोला जिन बता देते, ले आवा कुल्हरा, ओसी फाड़ा, ऐसी कब्बे फड़बू तू। अच्छा, अब समझ में आइ गे हमरे। समझ में आइ गे तोहरे। साड़ई का है ना कुछ। अब हमार दिमाग ना खराब करे, बता देत ही नहीं, गोटा गोट। अरे हाँ बाबू। ससुर के नाते तू एकर है जो करे, एका हम कइ लेब। तू चुपचाप जा, बाइसी टाइम बरसीन काट के लावा। बाबू, हमरे जौन जौन काम है देते ना, हाँ बाबू, ये अकेल ना होए, कम से कम चार पांच जने लगिहैं। का हो? हाँ, काहे तोका जौन आटे, अढ़ाइया बेचारी अकेला ठूस के बैठ जा तू, और काम करे भी ना तोका चार पांच जने लगिहैं, अकेल चली जाओ ने मार गोदा है ना, पिछवा से लाल कर देता है। बतावे ले। सारे के रोज रोज के किस्सा हम खत्म है कइ देब। आए दिन बाबू हमरा ठोकता ही रहत हमका। का एक तो सही है, ये गड़बड़ी है। आज हम काटी नहीं डाउ, तो सींगे का जान लिया। अरे खड़ी रह रे। अरे सारे, ये क्या करते हैं? अरे यार बाबू, भैंसिया का सिंघिया काटत रहे हैं। अरे साले, नहीं तो भैंसे के सींग ना काटे कहे रहे, बरसीन कहे रहे, तोहार दिमाग खराब हो गया है। अरे यार बाबू। तुम साले तो उठिया ले हम। अरे हमका का पता यार, तू हिंद कहा जा भैंसे के सींग काट के लावा। सींग ना कहे रहे, का बताई भगवान। हम कहे साले हमका पागल कह दउबे। हम कहे एका सिंघिया टेढ़ मेढ़ ही है, ओका काट के सीधा करे के है। अरे नहीं, क्या दिमाग ना खराब करे हमार। एका ना करे, जौन बरसिनिया बोए ही मिला दे बिना। अच्छा, उ चारा वाली बरसीन? हाँ यार। पहिले बतावे के चाही, अंट बंट बतौबे करत है। तोहका सुनावा बहुत करत ना, अंट बंट बताई थी हम। नाहीं, बम उम के बात ना करा। तू साले न क्या गाँव में बाहर निकलवा देबो। हियाँ जौन आटे बम उम पता ना कहाँ फूटत है। अब छूटत है का? अब चलो जा बता दे, तैसन दिमाग ना खराब करे। ए, फिर हम जाबे ना करब, बस, बस यहाँ पे काट कूट ले, हरदम मारत रहत है, सही काम करे जात रहत तबो यार। सही काम, बहुत नीक कामो करत हूँ, बहिर बला सारे तोहका सुना सना था ये नहीं। चली अब जौन आटे, चल भाग घरे, हम जाते काट ले वापस। पगला गया, पता नहीं का चाटे जाता, कौनो गड़बड़ी न कइ दे ये। जाए दे, हमका का करे के है। कहो भौजी, कस लकड़ी उकड़ी लेके जाती है? उ बताई ना भैया, आज हमार गैसे खतम होइ गया। बतावा ले, भगवान ऐसा ऐसा आफत दइ देत हैं। बतावा, इहू बेचारी के ऊपर विपत्ति आई। अब चली अपने बाबू से बताई। अरे हे बाबू। का बात, पहले ले उतारे कमूड़े पर से, साले नहीं के बहुत सही समय से आइ गए हैं। अरे हम कहत है पहले सुनबे, एक आफत और आइ गए है। अरे ससुर के नाती कवन आफत अब आइ गए रे? अरे उ चटकीला भौजी के भैंसिया ही मर गए। का बताई भैया, बेचारी जौन आटे 2 महीना पहले 75,000 के भैंस खरीद के लाई, बतावा ओकरे रुपया पानी फिर गया। क्या बतावे भगवान, चल देख के आई। एका लाई लीना, चला तू। ए दुल्हनिया, तोहार भैंसिया बीमार रही कि ओकरे ठंडी उंडी लाग के जौन मर गए? तोहार दिमाग खराब बा बुढ़ऊ, हमार भैंसवा जियत बा, खड़ी बा। का बताई ससुर के नाती, तोहार जौन करतूत बा ना, कौनो दिन हमका तू आँखी खवाई देबे हम, ये जान ले तू। अरे यार, का गलती करे है जौन मारे लागत है जब देखा तब? ससुर के नाती, इनका भैंस जियत है। झूठे अफवाह फैला दिया कि मर गया है। ए, नहीं तो कहीं रस्तवा में तो का करी अब? हम कब कहे तोका हमार भैंस मर गया बा? जब लकड़िया लेके आवत रहू तब। ए भगवान, हमके हमार गैस खतम होइ गया बा आज। अब का बताई ससुर के नाती ने, तोका जब सुनात सनात ना, ना का करे गाँव में जाते रे? तू का करे इनका लिया के ऊपर भया, तोका तो सुनात है बुढ़ऊ। अरे दुल्हन, हम कहे चली देख आई जौन बेचारी भैंस मर गया है, और तो हाँ, तोका सबको मजे आ गया है ना, हमार भैंस मर गया, तोर सबके आँखी नाचत बे, हमार भैंस खाए पी के पली बली बा ना, इसे आ। ले साले सुना, तोहार जौन करतूत ना, तोहार जौन सहूर है ना। सुनावा, का सुनावा तू? का सुनाई, हमार भैंसिया जियत पे तो मार डाल बाटा है, कबो एक बाल्टी पानी तो ना पिया बाटे, तोरे आँखी नाचत बे हमार भैंस। अरे जा, जा दुल्हन, का बताई हम, एकरे साले जौन सहूर है ना, हम कौनो दिन ना गाँव जाए लाए न रहब सारे। तो पूरा पता निशा पक्का कर ले करा, तब आओ करा, ठीक बा? कि दुआरे ऐसे ना जा करा, तो मान लो भैंस यार इसे मारे की कोशिश कर दे तो तू मार उठबे, यो जान ले। अरे भैया, गलती हो गया, हियाँ पहले तो एक हटिया। सारे नइके जनते ना, आजकल के मेहरारू सुकुवार होइ गया। एक दिन चूल्हा जौन खाना बनावे के पड़त है, नानी माई सब याद आ जात है। ए बुढ़ऊ, तोरे घरे के मेहरारू सुकुवार होइहैं, हम सुकुवार ना है, तीसों दिन चूल्हा पे खाना बनाई थे, इमरजेंसी बिना गैस रखे रही थे, बस वो आज खतम होइ गया बाटा है। अरे। देख ले, खतम उतम के नाम ना ले हमरे सामने। नहीं, जब सुनात ना सारे नइके तोका कह दे, कहे, जब हम तोका पैसा कौड़ी देते, तब जाके काहे काने के मशीन ना बनवाता है रे? के कई मशीन हम बनवा दी, बताओ तो हम ये मिस्त्री थोड़ी है ही। ससुर के नाती देखत गया दुल्हन, ऐसन बात सारे कहबे आम तो सुने आए मिली एका। एका बाबू हमरे दुआर उआर के साफ ना करते, समझो कि ना, यहाँ पे साफ ही नहीं करते कबो, तू खरहरा पकड़ावती है। खरहरा कभी ना पकड़ा तो कूट ही डाला है। कुछ ना भैया, चला घरे, तू बताई तो काम। ठीक है। इनका समझा ला बाबू, ऐसे उल्टा सीधा अफवाह ना फैलावा करें, बता देते ही। अरे हो ये गलती भैया, चला ठीक है, तू कम नहीं, नहीं, ऐसी तनिक जानती है, जौन ते भाई तना कबा तनिक तेजे बोल दे, तू का कुछ घट गया? सुबेरे सुबेरे हमका मिल गए ने, तो मूड घरे से हमार खराब भा बाटे। शराब? हाँ, हाँ, शराब बाबू क हमरे ना देहु। शराब दे देहु, चल बबुआन। अरे। बबुआन। तो बोले जिन सारे, बता देता ही अब। कहा तो वहाँ शराब दे के। शराब ना कहते, सुबेरे सुबेरे मूड खराब रहा हमार, वो हम तो मिल गया। अब हमका का पता ता मूड खराब है कि ना खराब है। अरे उ बन गया ना, उ का कहते हैं, चूल्हा पे खाना बनावे पड़ गया होई ना, वही बिना आता। चल बेटवा। ए बा बुढ़ऊ, हम ना चूल्हा पे खाना रोज बनाई, ठीक बा? तो एक ना हजार दाएं बताए कि चूल्हा पे खाना हम बनाई थे, चूल्हा फूकत फूकत मुँह करिया होइ जात बा हमार। नहीं, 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 ठीक है भैया, चल, सही, गलती होइ गया हमसे। हाँ, तो हमरे दुआरे से खाना पड़ा करे, गलती होइ गया तो। ले, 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 पी ले, ले, ले। हाँ, हाँ, पी ले। ले, ले, पी ले। अरे, कहा ताई पी ले या महारानी। अरे ससुर के नाती, ई का करता है तो? बाबू, पानी पियावत ही। अरे ससुर के नाती, पानी इस तरह पियाई जात भैंसी का? पियती ना न त का करी, बताओ, इतना बढ़िया लोटा से पानी पियावत ही, अपनो से तो लोटा से पानी पिया जात है। चुप, साले नहीं के बाल्टी से पियाई जात है। हमका का पता, तबे ती पीती नहीं है। हम सोचे बढ़िया लगाए दी, पी ले आराम से। ले। पी ले। पी ले, ले। अरे पी ले भैया, काहे जोन आता है? ले। तोसी ना पे, तू ना सुड्ढा खुद ही है। ओकरे पियासिन ना लाग जाए। और गवइये सब हालचाल ठीक ही है? ठीक है बाबू साहब, आपन बतावें। हमरो सब बढ़िया। ई बताओ, ठंडी ओहर कैसे पड़ती है हो? अरे बाबू, ठंडिया ना 3-4 दिन से खूब पड़े लाग। हाँ बेटवा, यूं पड़ती है, ये जान ला सबेरे उठा नाहीं होता है। ई कैसे अंगूठवन तोहरे का लाग गा भैया? अरे बाबू, का बताई, थोड़ के चोट लाग गया है। अरे राजू, देख के काम काज करे के चाही। ए लौंडे, तोहरे जीजा आया, पानी पिए के लाव। जय राम जीजा, जय राम। जय राम सारे साहब। लावत है। अब जानता भैया, एक सुना सना था ये ना यार, इससे हमारा जीव अजीरन हो गया। जौनी में गाँव में जात ना, होड्डे रोपत है। अरे तो बाबू, तोका कही थे मशीन बनवाए दा, कान एक जानते है, बियाह शादी करवाए दी। ला जीजा। करे गमहिया इस तरह पानी पी है? अच्छा रुक जा, ले, ले। अरे ससुर के नाती, गिलास में लाओ, लोटा में। पियासिन ना लागिन, कितना पी है? का बाबू, पगला उगला ना का एकदम? अरे भैया, का बताई, हम सारा लोटा में लइके रहन, जौन आटे भैंसी के पानी पिया, उहे हम कहे, भैंस बाल्टी में पानी पिया, तू है यार। चला जा चुपचाप के लोटा गिलास में पानी लेके आया, बता देता ही तोका हम। अच्छा, हमका का पता, तुहिन त कह रहा बाल्टी से पानी पियावा जात है। अरे तो साले का हम भैंस गोरू है का, ससुर के नाती? पनिया ही ना लाऊ ले। सार है ना, तो कभी बताए थे हम जौनी हमरे साथ करता है। जाए दे भैया, गलती होइ गई यार, लौंडा आटे जौना, भूल चूक माफ करे सब। अरे गलती होगी का, हमारे पूरे, हमारे इंसल्ट होगी ससुरारी में। अरे नाही यार भैया, देखा आपस में इंसल्ट उंसल्ट कुछ ना होत भैया, ठीक है। रुका, हम खुदे ले आवत है तोहरे ताई पानी यार, का बताई। अरे हम पनिया रहा दे बाबू, हाल चाल ले, अरे हाल चाल मिल गया है, ठीक। चलो ठीक है, और बिटिया कैसे है? भले यहाँ, वो हम कहे चली तोहार हाल चाल लेते ही, ठंडी में देखी निपुर तिनाए गया। अरे कैसे बोलता है गवैया? अबे हम जियब कम कम 125 साल। 125 साल नहीं, ऐसे देखत है, जौन हिसाब से बेटवा है, हिसाब से तू जल्दी चला जाते। अरे गवैया ठीक है, जाए दे, का बताई, देखत तो है इनका, कहब तो हम सुनाई इमली, फालतू सी उल्टा सीधा काम करत रहा थे न यार, का बताई हम। अब तो तू एकदम कंजूस, तनिक पैसा वैसा खर्चा करा एकरे ऊपर, सब सही होइ जाए। अरे भैया, हम पैसवा खर्चे में पीछे ना हटत, ई ससुरत चले के राजी तो होई कतौ। जबरदस्ती लेके चला का ना? हाँ, लड़कियां हैं, जबरदस्ती लिया चाहिए। बताओ, 25-26 साल उम्र होइ गया है, इनका हम लाद लूद के लइ जाब, सब का कहिए। चला ठीक है बाबू, फिर चलते हैं, हाल चाल मिल गया है। हम तो कहते आए हैं बड़ा दिन बाद, रहते ना आज। रात तो फिर पार्टी चाहिए हमका। अरे भैया मिल जाए, जब आवत है तो खाइन पे उतारू रहत है। चला ठीक है, फिर सरवा के बुला के भेज दे, ले आओ बाजार से। चला ठीक है। तब तक चलते आराम करें। आराम करा, देखित कौन गवा।